फांस राजा जी जो फांस जइबा, मेहरी ला प्यार ले तरस जइबा। ओकरा से राजा जी जो फांस जइबा, मेहरी ला प्यार ले तरस जइबा। अरे बीए कइके आइल बानी माजी बर्तनवा, हाँ, हाँ, बीए कइके आइल बानी माजी बर्तनवा, बेलनवा धइके हो, बेलनवा धइके रोइला हो सजनवा, बेलनवा धइके रोइला हो सजनवा। बीए कइके आइल बानी माजी बर्तनवा, बीए कइके आइल बानी माजी बर्तनवा, बेलनवा धइके, बेलनवा धइके रोइला हो सजनवा, बेलनवा धइके रोइला हो सजनवा। सही गावत हो बड़की जीजी, जैसे गनवा गावत हो ना बड़की जीजी, वैसे सही में, हाँ, अपने घर के, अपने ससुरारी के ना, न लड़के, हाँ, न आदमी, न बूढ़, न जवान, न बच्चा, कौनो के कौनो, हाँ, हमको और जौन चीज मंगाए जाते, वो चीज ना लेके आवत हन, ओकरे कौनो और चीज लेके आवत हन, हाँ। आ सही गनवा सही गा बाटे, हाँ, ऐसन गनवा सही बना बाटे, राम जाने। अपने घर के सही में, अपने घर के चाहे मर्द हो, चाहे बूढ़ हो, चाहे जवान हो, चाहे लड़के बच्चे हो, हाँ, जौन चीजिया घरा में रहत है, उहे लइके अइहें हर बदाई के। ई नाहीं कौनो चीज लइके आए, जौन कही जात है, उ नाहीं लइके आवत ना, और जौन रहत है, उ बराबर लइके आवत है ना। वैसे या ललका, तू का करे आए रहो हमरे लगा? जा हमारे बड़की जीजी, देखत हऊ, तोहरे गाना पुरवाई चक्कर में हम आउ जौन कहे आए रहन, उहो भूल गए हमारे बड़की जीजी। बताई का कहे आए रहन बड़की जीजी हम? का ललका बताओ, का कहे आए रहो, बताओ तू। अय्या हमारा बड़की जीजी, आ जानत हो बड़की जीजी, आ ठंडी वंडी बहुत तेज परत बाटे जीजी, स्वेटर साल ओढ़े टोपी पहने ठंडी नाई खत्म होए बड़की जीजी। या जीजी, कहत रही ना, चलो अंदर के गर्मी खत्म करा जाए जीजी। आ उ कैसे रे? अरे जा हमार बड़की जीजी, चलो कुछ नीक नीक खाना पीना बनाए के खावा जाई जीजी हो। हाँ, कौनो टेस्टी खाना, रोज साग भात निमौना। हाँ, ये कुल खात मूली उली पराठा उराठा हमार तो जीव कतकाइ गया बाटे। ए जीजी, कौनो अच्छा चीज खावा जाई जीजी। आ सही कहत है रिया, लेकिन अच्छा चीज का हुआ? या हमारा बड़की जीजी, हम बूढ़ा से कहा जाई चलो कि मुर्गा बनवाए ला, हाँ, और फिर ठंडी में गरमा गरम मुर्गा खावा जाई, मौज करा जाई, डुरियावा जाई हर बार, हाँ। आ सही कहत है रे ललकी, राम जाने, रोज रोज साग भात, निमौना निमौनी, हाँ, मूली उली खात खात जीव कचवाइ गया बाटा। अब इहे चलो, चाहे मुर्गा आ जाई, चाहे बकरा आ जाई, बकरा गोस, हाँ, मटन, चाहे उ आ जाई, और चलो गरमा गरम बनाए के आराम से खाए के पिया के सोवा जाई, हाँ, मस्त का। चलो बूढ़ा से बात कई लेवा जाई, हाँ। राम जाने जीव अतकाए जाते साग, साग हुए साग खाए का। आ चलो मंगावा जाई 4 किलो ना, हाँ, और चाप का खावा जाई। 4 किलो का जीजी, 5 किलो मंगाए खावा जाई, हाँ, मस्त बनाए के। अय्या जीजी जानती नहीं, दखनहा, दखनहा, ये कुल खात ही हमारे बड़की जीजी हो। मुर्गा खइया, बकरा खइया, मछरी खइया, छाटन वटन खइया, जानती नहीं। ठंडिया में ये कुल खात ही हुए, हाँ। जाती पहले बजरिया में बैठ जाती, हाँ। छटनवा मारे जीजी, छटनवा मिलत नाई। ठंडिया में तो और महंगा रहत है, हाँ। छटनवा ठंडिया में तो देखे के नाई मिलत जीजी हो, हाँ। ई नाते दखनहा पहले चली जाती जब भी बाजार लागत है, हाँ। जाती झोरा वोरा लइके बस बैठ जाती, मछरिया जौन काटा थी उनके लगा, हाँ। बहुत बोल चाल बाटे उनके, हाँ। बैठ जाती और खूब लइके आवत है बीच बीच करिया जिया हुए, हाँ। कनछटवा हुए, खूब खाती राम जाने कहती हुए। अब ते कैसे जानत रे ललकी? अरे जीजी, जानती नाई, वा दिन जब हम गए रहन, बूढ़ा रहे रहे, तुहू नाई रहो बड़की जीजी, तो हम ही लेवे गए रहन मछरिया, हाँ। राम जाने वन्ना देखी ना, वही बैठी रही दादा, कितना देर तक। हम पूछे न दखनहा, या का करत हो? कहत है कि वैसे कौनो काम आए रहा, काम से आ रहे न, तो कहेन चली आज छाटन खाए, मन कहत है छाटन खा लिया, लेकिन राम जाने जीजी, जब वो चली गई हैं, तो हम मछरिया वाले से पूछी न, हाँ, ये का करत रहिया? तो बताए से मछरिया वाला, हाँ, कहत रहा कि राम जाने, ये जब भी बाजार होत तब आवत ही, सुबेरे चली आवत ही, बैठ के उ छटनवा बीन लियत ही कुल, हाँ, और 10-20 रुपया दे देती, हम दे देत ही कुल मछरिया छटनवा। बाप रे बाप, इतना होशियार बा दखनैया दादा, इतना होशियार है वो, बाप रे बाप। अरे सिर्फ दिखाई में पातर चीतर बाटे, हाँ, अंदर से मजबूत या एकदम, हाँ, एकदम तंदुरुस्त या, तबे तक बीमार नाई होत, उहे कुल चीज खात है। हाँ हो हमार बड़के जीजी, राम जाने हमहू यकीन नाई करत रहन बड़के जीजी हो, लेकिन राम जाने वह दिन देखे रहन बड़के जीजी, तब से, हाँ, तब से हमरा यकीन होइ गया, राम जाने कहत है। चलो अच्छा ये ललका, चलो बूढ़ा बतियाए लेवा जाई, राम जाने तो बूढ़ा पता नहीं मन का मन बिगड़ जात है, पता नहीं कब, हाँ, जनती नहीं मनहू, हाँ, कसम के किस के है। हाँ ठीक है जीजी, चलो पटियावा जाई बूढ़ा, देखो काव कहती, काव सुनती, काव देखी कौन रिएक्शन दियती दादा। या दुलहिनिया, का भा तोरा, यहाँ कैसे आइ गे दुलहिनिया? या बूढ़ा, तोसे एक ठो बात कहे के रहा बूढ़ा हो। ये दुलहिनिया, कौन बात करे के रहा, कहा? ए अम्मा, जानत हऊ, उ का है ना अम्मा हो? सोचत रहे ना हम और बड़की जीजी, हाँ, ठंडी स्वेटर, साल ओढ़े, टोपी टोपा पहिने, ठंडी ना खतम होई अम्मा हो। तो उहे कहत रहन बड़की जीजी और हमहू, हाँ, अंदर के गर्मी खतम करा जाए। तो यही है अम्मा, चाहे तो मुर्गा बनाए मंगाई लियो और चाहे तो मटन मंगाई लियो अम्मा हो। हाँ, चलो खावा जाई आज, बहुत दिन होई गया बात है, हाँ। पागल वागल तो नाई होई गए दोनों जने, दिमाग तो नाई खराब होई गया बाटे दोनों जन के, हाँ? कि सोचे क्षमता खतम होई गया तारे लोगन के। मने हो देखा दादा, मने खेत में इतना गेहूं में, सरसों में इतना साग, इतना साग लाग बाटे, इनके लोग के ई सूझत बाटे, साग खाए चाहिए, हाँ, ठंडी में जितना साग खाबू उतना फायदेमंद होबू, हाँ। ई कुल मुर्गी मुर्गा में कुछ नाई रखा बाटे, हाँ, बहुत मन कहत बाटे खाए के, जानो तो कितना महंगा बाटे, हाँ? गे रहू कबो बाजारे कि जात हो कबो तारे लोग? अरे बाहर निकलो तो पता चली कौन चीज कितना महंगाई बढ़त है, हाँ? या बूढ़ा, एक दिन खाए उठी तो कुछ नाई होई जाई, जौन मेर कहत हो, ठीक है? ओ देखा, गरहरका का झिलपैया का, एन्ने देखा कौन मेर बोलत है, बहुत कुछ होई जाई झिलपैया गरहरका, बहुत खाए मन कहत बाटे मुर्गा मछली, हाँ? ये ललकी, चुप रहो, ठीक बाटे? हाँ, एन्ने बनावे दे और एन्ने खाए दे, हाँ। एन्ने करिया कुल काम, हम नाई करे वाले जाब कुछ। जात है हम खेते में, हाँ, बेतुआ खोटे। चले खो तो चला दोनों जने, नहीं तो यहीं रहा घरे, ठीक बाटे? हाँ, मछली उछली नाई आई, मुर्गा उर्गा, बताई देत हई पहिले। भतार काटो नाई का, बूढ़ा टूढ़ा नाई का, पता नहीं कब जाई बुढ़िया टूढ़िया नाई का, हाँ, नाई का। राम जाने, अपने तो जवानी भर में खाई ली चाप का, हाँ, अब बुढ़ापा में साग भात ये कुल खाए मन कहत बाटे इनका, हाँ, राम जाने। हाँ, हमें लोगन के देखत है, हमें लोगन के खियावे के मारे, हाँ, साग भात हुए, घौसा पौसा खियावत ही हमें लोग के, जैसे हमें लोग गाय बांध वही घर साग वाग खाई, हाँ, राम जाने कहत है, हमार तो जीव कताई गया बाटे बुढ़िया टुढ़िया से, हाँ, दुनिया बूढ़ी ठंडी में चली जाता है ना, हमारे एक ठो बूढ़ बाटे, ठंडी में ही जियत है पता नहीं कतना, हाँ, नहीं का। ये तबक जात तो नीक रहत राम जाने, हमन के आजादी होइ जात, हाँ, नहीं का। अरे या ललकी, राम जाने कहत है, सिलो बोल, सिलो, नहीं तो सुन ली बुढ़िया ना, राम जाने आपका करम नहीं छोड़ी, हाँ, जनता नहीं ये कहते बहन। मुर्गा मटन खइया, हाँ, अरे गर्मी में खाओ जितना खाए के रही, हाँ, ठंडी में बहन साग, भात, निमौना, मटर, छौका, ये कुल खाए के चाहिए, ठीक बाटे? हाँ, जात है हम साग खोटा। हाँ, उहे बनी। या बूढ़ा, तो लइके आओ, खोटी बनाओ, वही खाओ, ठीक बाटे? हमें लोग से उम्मीद ना करू बनावे का, हाँ? हमें लोग नहीं बनाई, खाओ वही बनाए बनाए खाए का। हाँ, हमें लोग तो छुए नहीं जाब, हाँ? चाहे जेकर मन कहे खाई, चाहे ना खाई, बस। यही खोट के लाओ, वही बनाओ, वही खाओ, हाँ। बाप रे बाप, यतना गेहुआ में यतना खर होई गया बाटे, इन बन गजरिया, हाँ? राम जाने कहत है, ई अकरिया होकरिया यतना होई गया बाटे, उही सतवा सतवा, ई बेथुआ उथुआ होई गया बाटे, हाँ? अपन दुदरिया उदरिया होई गया बा, राम जाने कहत है। हाँ, नहीं का, इतना खरो जाम जाता। ऊपर से ई लिलगइया, हाँ, लिलगइया जो एको गेहूं छोड़ दे, राम जाने कहत है, तो कहे, हाँ, हाँ, नहीं का। एक बार परक जाते, वही बार बार भुनकने आवे, आ जाते, जब तक ना पूरा खाए नहीं डरते, तब तक छोड़ते नहीं, हाँ। दोनों जने जन लोला के नानी लोग हैं, काकी लोग, हलवाई लोग के बिटिया, हाँ। ई नाई कहत हन कि ला अकोरा से सगो बनाए लिए, वैसे दोनों जून थोड़ा थोड़ा लेके जाए के और खेतवा साफ हो जाई, हाँ, भैंसिया गोरवा चरवा हो जाई। लेकिन आपन खेत छोड़ छोड़ दूसरे खेत जात निरावे, दूसरे खेत जइया सफावे, हाँ, कि नाई अपने खेते में से कुछ चीज निकाल ली, हाँ, घास भूसा। नहीं, उ नाई सूझी उनके लोगन के, हाँ, दूसरे खेत सफावे खातिर बत्तीसा उनके लोग के चल जाता है, अपन खेत सफावे खातिर बत्तीसा सूझ जाते उनके लोगन के। वही हमसे उन्हन से कौनो मतलब नाई दादा, उन्हन के आगे जितना चिल्लाइबो उतना ही उन्हन पगलाथिन, हाँ। पिया टूट गइल कमर कर धनिया हो, कमर कर धनिया हो, कमर कर धनिया हो, सैया टूट गइल कमर कर धनिया हो। कर धनिया गिर गे नाली में, झूलनिया बसवारी में, कर धनिया गिर गे नाली में, झूलनिया बसवारी में। पूरा दहिया गिर गइल बलम के अकवारी में, पूरा दहिया गिर गइल बलम के अकवारी में, सारी दहिया गिर गइल बलम के अकवारी में। अब देखा, इतना जल्दी सेगराई अभी बेथुआ, हाँ। इहे में सरसों और सब कुल मिलौनी बाटे, और सरसों कितना अच्छा होता है, और सरसों और बेथुआ काट के बस उबाल दे, हाँ, उबाल के छौंक दे एकदम सोन के कढ़ैया में, हाँ। इतना टेस्टी, इतना टेस्टी लागत है कि का बताई। चला ताई, एका उबाल उबाल दे, काट वाट दियो ना, से कोनो भरोसा नहीं बाटे, हाँ, नहीं का, अपना ही कइ लिया ताई जौन कइ ली। आ देखत है, इतना नीक के, इतना नीक के बनाइ दिया है साग, इतना सोन के है, जब तक सगवा सोन नाहीं बनावतिन, तब तक नीक नाहीं लागत है। और एन्ने न, एन्ने बना देत रहे, ऐसा भैंस ना, कुले पता नहीं कौन में। देखा कितना मस्त खुशबू आवत बाटे, इतना नीक के बन गया बाटे। यार, पचोरो मस्त बना बाटे, पुड़िया बनाए दीन मस्त, हाँ, और यह बनाए दीन मस्त। और निमोनुआ भी खुशबू आवत बाटे, इतना टेस्टी टेस्टी, हाँ। राम जाने तो वैसे पनिया पनिया बनाए दियत ना, जब तक सोन के बनाओ ना, तब तक नीक नाहीं लागत है, पानी वाला बेकार लागत है, बहुत ज्यादा खराब लागत है। अब चलत है दादा, बनो गया बाटे, अब चलत है, अब खाई लेत है, ना तो उन्हन के जाई कही आई खाए लो नौन, हाँ, बनाइन तो ये नहीं, खाए लो कम से कम तो। ये मोटकी, मोटकी। का है बूढ़ा, बताओ। ये मोटकी, कहा थी ना, जो सगवा निमोना बनाए दिया है, जो खाए लो तना दोनों मिली। ये बूढ़ा, तो हमें लोग का सुन लियो। हाँ, जब तक मुर्गा आई नहीं ना, तब तक खाना नहीं खाई जाई, हम नहीं खाब खाना। मुर्गा लेके आओ, तो मुर्गा खाब, हाँ, नहीं हम साग वाग नहीं खाब। भाई सही कहा, जन साग खाई हम ऐसा। सुनो बूढ़ा, जब तक मुर्गा मछली आई नहीं ना, तब तक हम खाब नहीं खाना, बताए देते हैं, हाँ। चाहे खा, चाहे ना खा, तारे लोग, हाँ? हाँ। वहीं जा खाए ले अकेले, हाँ, वह साग भात, हाँ, निमहुना उमहुना। हम तो खाबे करब, हम तो खाई न, बची सुबहिया खाब, हाँ। तारे लोग का नाई खाए के बाटे, हम तो बनाए दीन, हम ये कही दिया था ही, हाँ, जा बनाओ, इतना नीक बना बाटे, इतना स्वादिष्ट बना बाटे ना, खाबू तो खाबू, हाँ। और हमार तो कहे के हक रहा, हम कही दीन, ना खाए के बाटे तो ना खा, ठीक बाटे, वहीं धरा बा, खाए के होई तो खाए ली जाए का। ना खाए के होई तो हम तो हइये है खाए खातिर। हाँ बूढ़ा, जा रख ले आपन, ठीक बाटे, हमें लोग के नाई खाए बाटे, हाँ। जब तक मुर्गा आई नहीं तब तक हमें लोग खाना खाब नहीं, हाँ, मुर्गा खाब बस। वही चाहे खाए चाहे ना खाता है लोग, जाते ही हम। अय्या बड़की जीजी, बूढ़ा तो कई दिन नाई खाबे, लेकिन बहुत तेज भूख लागत बाटे बड़की जीजी हो। भूख तो हमरो लागत बाटे रे ललकी, चल खाए ले जाए चुप्पे चापे, हाँ, बूढ़ा कौनो पता नाई चली, चला। हाँ हो हमार बड़की जीजी, चलो चुप्पे चापे खाई ले जी, बूढ़ा सोए गया वहीं खाए हुए का। अय्या बड़की जीजी, जाई त हम ले आई था, ई खाई ले जाए चुप्पे चाप। हाँ, हाँ, जो ललकी जो लैया। देखी बुढ़िया कस बनाए बाटे, बस तो बहुत बना बना पाए जात रहे खाए के लीले का। हाँ, देखी कस बनाए है ये। हाँ जी ललकी, राम जाने सही में बुढ़िया बड़ी नीक बनाए बाटे रे। निमौनो बड़ा नीक बाटे और सगो बड़ा नीक बाटे, राम जाने कहत है। राम जाने कैसे बनाए लई रे इतना नीक, इतना सुअन सुअन, इतना टेस्टी लागत बाटे। अरे सेब कहत रहे साग, अरे राम जाने हम जौन जौन कहे माफ कइ दे साग महाराज, राम जाने गलती भइ गया हमसे। अन्न महाराज, अन्न का कब्बो अनादर नाई करे के चाही, ओकर आदर करे के चाही, कब्बो फेंके के नाई चाही। हाँ, राम जाने जौन मिलत बाटे शांति से खाई लेवे के चाही। और साग, साग के हमरे लोग बुरा कहत रहे ना, साग बहुत नीक होता है। नम नम, हाँ हो, हमार बड़की जीजी सही कहते हो, साग बहुत अच्छा हुआ थे, लेकिन ओका बनावे के ढंग चाहिए, हाँ, एकदम टेस्टी सा। हाँ, राम जाने हमार बूढ़ा इतना टेस्टी, इतना टेस्टी साग बनाए हैं, भगवान जाने कहत है। हाँ, राम जाने इतना टेस्टी बनाए हैं कि का बताई। आइए भैया, बाबू, बहिनी लोग, अपने लोग, हाँ, खाना के कब्बो अनादर ना करे आप लोग, हाँ, काहे कि खाना बहुत ही मेहनत से मिलत है, हाँ। कब्बो भी बाई चांस हमरे लोग का ऐसन कब्बो जिंदगी में होए ना दादा, लेकिन कब्बो जो खाना ना मिले तो भूख के मारे मर जाती ने। हाँ, तो हमरे तरफ से इहे कहे चाहत है हम भैया, बाबू, बहिनी लोग, साग, हाँ, ई ठंडी में साग जितना खाओ उतना ही फायदा बाटे। बेथुआ खा, हाँ, बेथुआ सरसों के साग बहुत ही अच्छा होत है भैया, बाबू, बहिनी लोग। हाँ, अच्छे से बनाओ तवा पे, हाँ, कढ़ाई में, ओका मस्त के, हाँ, छौंक मार के मस्त बनाए के साग भात रोटी खाओ दबाए के, और घुघरी बनाओ, हाँ, अरे, ओ, छौका बनाओ, हाँ, छौका बहुत टेस्टी होत है। ई ठंडी में छौका उका खाए चाहिए भैया, बाबू, बहिनी लोग, हाँ, निमौना बनाओ, हाँ, ये कुल खाओ दबाए के ठंडी में। अरे मुर्गो उर्गो खाई लिया करो एक आध बार, संडे फंडे, हाँ, बुध उध के खाई लिया करो, हाँ। आया भैया, बाबू, बहिनी लोग, वीडियो अच्छा लाग हो ना तो वीडियो का लाइक कइ दे भैया बाबू बहिनी लोग, और चैनलवा पे नए हो ना तो चैनलवा का जाए के फट देने सब्सक्राइब कइ लो भैया। हाँ, तब न कि ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो बनावा करी हम, हाँ, भेजा करी आप लोग के। हाँ, और कमेंट में बताई दो कि साग केका केका पसंद अच्छा लागत है। हाँ, हाँ, ठीक है, तो बताओ कमेंटवा में साग केका केका नीक लागत है।